देखा सारे लौंडा के 9 बज गई, इतना बड़ा हम भंडारा ठाने हैं, इनका ससुर कुछ लागिन नहीं। का रे मनुआ, ए मनुआ। हाँ बाबू। ससुर उठ जा, सुबेर होइ गा है, तुका कब से बोलावत ही? हाँ? तुका कुछ लाग है? का बा? तो नहीं के नेवता दिए जाए का है, अब 9 बजे दिए है, सोता है, हैं? सोवत रहन, का करी? तो जा, काट रखा लेके अब जाई, नेवता दिए जाए का है। खवा लिया जा फिर, देखी बन गए हुए तो। नाही बे, खाब ना हम। खा लिया, दूसरे घरे वैसे नहीं जाए चाहिए बासी मुँहे। अरे यार, खा जाए थे, पता लागत है, नाश्ता से जेकरे हियाँ जाए थे, भैया पानी पी लिया, भैया बिस्कुट मंगाए दे हैं, समोसा मंगाए दे हैं, खात पिए पेट भर जात है यार, हम खाना वाना खा के ना जाए। चला चले का नहीं तो दे। ना, तू लेके आओ, काट लेके आओ बस। अकेले के समोसा ठंडा खाते। ले। ठीक है, और लकड़ी उकड़ी चीर ले तनी के, और उनका फलाने के बुला ले, उनका शिवम का, हाँ, हाँ। ओका चिरवा ले लकड़िया, हैं? ठीक। और उ जौन गेहूं ओकरा है धोआ है, ओका पिसावे के दे आया। ठीक, ठीक। ठीक है, आ देखे सारे दोपहरिया में ना सोया ना है, तो लौटे के बाद बहुत मारब तुमका हम बता ना ही, अब ना सोवत मिल भाई। जाता ही आए। जा। नींद लागत सोई। अरे आग लगे नैहर क टोला, बलम चला आलू निकोला। कोला ओकर भरता बनावा, भौरी के साथे ढकेला। अच्छा, रुक गवा। जयराम भैया। भैया जयराम। और सब ठीक है? एकदम बढ़िया है। कैसे ऐसे ना आवत है दोपहरिया में भैया? यार का बताई भैया, यार नेवता दिए आवा रहे, वही भीरिया परी है ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही नेवता दिए आवा है भाई। अच्छा, अच्छा। आए जरूर भैया, हैं? हाँ, हाँ, ठीक है भैया, उबे। पानी वानी तो न पीबे? यार, पियास तो लागी रही भैया यार। पियास लाग रही यार, लेकिन यार, मेहररुआ चली गया है दूर दूरिया चबाए। हाँ। और हमहू भैंस भैंस चरा के आवत है। हाँ? और यार, हमहू लखत है कि आ जात, हमहू पानी वानी पी कुछ। हाँ। तो? तो का फिर अगवा चला जा, देख ले कतौ दुकानी उकानी पे पानी वानी पी ले, हाँ। चलो ठीक है, फिर चलता ही भैया। ठीक है, चला। हाँ, ठीक है। आया जरूर, हाँ भैया। हाँ, हाँ, अउबे, अउबे। ठीक है भैया। घरा भाई अउबे भैया। हाँ भैया, सबका नेवता है। ठीक है, ठीक है। यार, इनके मोहरवा केहू देखाते नहीं। केहू है हो घरा मा? यार, लागत है, वो पानी जुगाड़ न होए का, पैसो लेके नहीं चलनी घरे से, 2 रुपया के बिस्कुट लेके। केहू है हो भैया? हाँ तो यार। और भैया, का हाल है? बढ़िया, जय राम, बढ़िया। जय राम। ठीक है। कैसे दोपहरिया में भाई तू आज दर्शन दे रहा हो? वह भिरिया करता है ना, नेवतवा लेके आवा है। अच्छा, अच्छा, अच्छा। बैठो, बैठो, बैठो। और सब भले है? बढ़िया भैया। तो नेवता दिए निकरा है? हाँ भैया। भीर करता है? हाँ, भीरिया करता है अबकी यार। अच्छा। तो और कारबो सब होइगा है? हाँ, करो और सब होइगा भैया। लकड़ी कुड़ी चीर उठी नहीं? सब लकड़ी कुड़ी चीर उठी है, गेहूं पिसा उठा है। कार वैसे लमसम सब होइगा है, मोटा मोटा, हाँ। कितना मनई व्यवस्था करा भैया? अब भैया होई है 2,500-3 हजार मनई व्यवस्था है। भरुआ भीड़ करे हैं। हाँ, सबसे बड़ी समस्या आजकल कारे वाली है कि वो करत है ये नहीं यार। बतिया है। ये सब समस्या है। पियास लाग होए का भैया? नाही, पियास उआस नाही लागी। अरे नाही यार, दोपहरिया में आवत है, पियास तो लागे होए। पनिया मंगाई भैया? नाही, परेशान ना हुआ, पानी नहीं, रुका, मंगावत है। ए शिवम, कहाँ गया हो? हाँ भैया। यहाँ आवा यार। जयरामी करा भैया से। भैया जयराम। जयराम भैया, जयराम, ठीक है। हाँ भैया। देखा, रिश्तेदार नेवता दिए आवा है, थोड़ा ठंडा पानी और गुड़ लेके आवा, बढ़िया देसी वाला जौन लेके आवा ही बाजार से। ठीक है भैया, लाओ। हाँ, हाँ, जा। और बताओ भैया। सब बढ़िया भैया। तोरे उनके भाई करा का हाल है हो? सब भले हैं भैया। उनके लड़को यहाँ ठीक हैं? हाँ, सब ठीक है, हम परदेसो में हैं भैया सब। अच्छा, आए नहीं भिरिया मा? नाही, आवा नहीं, नहीं है। हाँ। जो ना कच्ची है ना, वही नहीं है, सबका पढ़ाई चलती है। अच्छा। चला ठीक है, और? सब बढ़िया भैया। तो कै तारीख का है भिरिया? जी, यही 24 का है। हाँ। 23-24। अच्छा। हाँ। 23 की कच्ची है? हाँ, 24 का पक्की है। अच्छा। चला, देखा ठीक। रामायण बैठे आया भैया। ठीक है भैया, उबे काहे ना उबे यार। ठीक है भैया। हाँ। ये कही से रामायण बैठे हैं। चला आया भैया। अरे बिल्कुल आओ भाई, बस बढ़िया। लाओ तो कटवा लेता है इसे ले भैया। आओ भाई। ले भैया, तोहरे जिम्मेदारी, 15 नेवता अलग से है। अच्छा। जेका समझा दे ले है। चला ठीक है, गौना महा हेतु व्यवहारिक हाँ, सबका दे ले है भैया। यार, पनियो ना लाइत लौंडो अभी साला। का रे लौंडे। हाँ भैया। पनिया लउबा ससुर? हाँ भैया, हाँ भैया, करे यहाँ। लावत है भैया, बस, लावत। चला जइहें तो लउबा। लावत है, लावत है। रह दे, चलता ही अब। अरे नहीं यार, घामे में इतनी देर से परेशान है, पानी न पूछी तू, इतना बड़ा जौन है परोजन करता है तो परेशान है, तो हम तुका एक गिलास पानी न पियाई हो, मंगाए ही लावत है। और बेरन उरन डाले, हाँ? और भैया, हाँ। जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम। जय राम भैया। जय राम। ठीक है। ये आओ भैया। अरे, रिश्तेदार हैं, इनके यहाँ भीड़ है। अच्छा। हाँ, रामायण वामायण है, चले कहाँ नेवतो है भाई। अच्छा, अच्छा। कार्डवा दे हैं, 15 नेवता लगते हैं। हमरो है? हाँ भैया, रहे नेवतो हो, 15 नेवता दे हैं। मतलब बहिन आई तो ना तो नेवतो ना देते अरे का? नहीं, घर आप चल के बताई, तुमका यार जौन है। चला, कब है? भैया, 23, 24 है। 23, 24 अच्छा, है। 23, 24। 21 रामायण बैठे भैया। अच्छा, अच्छा। चला आया है। हाँ, हाँ, बिल्कुल आओ। लेकिन एक चीज है। हाँ भैया। कह नहीं पाई रामायण बाबू। कह नहीं बोलते। तो का करे जाबा, हुआँ ढोल बजावा जाबा? अरे, तो सब चलबे ना घूमे, चला, चला भाई। चलो, ठीक है। या, या, या। ठीक है। चलता ही भैया। चलता है? हाँ, चलिए यार। रुका यार, पनिया मंगाई भाई। पनिया यार, पी लिया जा यार। का रे लौंडे। हाँ भैया। पनिया लउबे ससुर की? हाँ भैया, हाँ भैया, करे आ यार, वहीं से यार बेइज्जती करावत है। भैया, 2 मिनट रुक जा, बस आवत है, जल्दी आवत है भाई। अरे, इतनी देर में तो हम खरीद के लाके पिया दे हो बिसलेरी वाला इनका। बहुत रिश्तेदार। भैया। पनिया नहीं पाएगा अभी? पनिया लावत हाँ भैया। यही काटो, हमारे क्या लेके आओ होते हैं ना, हाँ। अबे तक वो खाना खाना सब खवा दे हो। अरे का यार बेइज्जती करता है, मंगाए ही यार, आवत हाँ लेके। अरे यार, गर्मी का महीना तोहरो है भैया। आए? नेवतो तोहरो है। अरे तो वही ना आए तो बतावत है, नेवतो बाटे। ना हो तो भाई हमारे खेत हो रहो क्या तू? तो भाई ये नहीं खेत भैया, चलता ही यार, देर होती है और नेवतो दिए का है। चलता है? हाँ, चल बे यार। चला भाई, का बताई, साले लौंडन के चक्कर में ना, चलता ही यार भाई। जाता है? आया जरूर, हाँ भैया। हाँ, बिल्कुल होगा भैया। आया भैया। इतना बड़ा यार घर बनवाए ने यार, एक गिलास सबके घर बहन होता है ना। यार भैया, ठीक है, कोनो बात नहीं ना, पी चला, ठीक है, फिर आया जो ना। अरे यार, साला तो पानी नहीं मिला आज, का जानी केकर मुँह देख टूटा रहे। है तो नलको ही पी ली चलाई। दो जगह गए, दोनों जगह पानी नहीं मिला। लागत है किस्मती नहीं सही है, तो सारी हो बिगड़ आया है। मर जा पानी भी नहीं, यही लौंडा हमार कहत रहन, "खा पी के जा बाबू।" हम कहें कि रोज मिलत पानी सानी, अब आज का जानी केकर मुँह देख के हम उठा रहेन, मेरे दू जने खिया गए, पानी नहीं मिला, पैसो नहीं कि चली हमको तो जो खरीद के पानी पी ली। हे राम, का बताई।